बेटा, हे बेटा गुठला, हे आव हमार बच्चा, हे आव। बिटिया रानी, हे हमार गुठला बिटिया रानी। का हुआ बाबूजी? हे हमार बहिनी, हे आवा, हे आवा, तुमसे काम बाटे। हे आवा, चली आवा तनिक भर। तुहूँ हयू दादा, कान कहाँ घुसरी रहत बाटिउ। अरे बाप बाटे एक ठो तोहरे, एनहू खोज खबर लइ लियो, और तक लिया तो नाई बाटे। का हुआ बाबूजी? का बोलाए रहे हो? ए बाबूजी, अभी ना कहे हो कि चंपा बसंती कहाँ है, हमार बिटिया बिलगात नाई है। आ जाई दियो, उन्हन का भाड़ में जाई दियो, उन्हरे हमार कब्बो बात नाई सुनती। ऐसन लागत है जैसे हम उन्हन का बापा ही ना हुई। ए नाही तो उन्हन का जाई जा किनारे, हाँ नाही तो। हम तो तुहें यह नाते बोलाए रहियन कि देखो, जन ये पैकेटिया बाटे, पॉकेटिया, यही कुल में रखा बाटे, लड़कवन खरती कपड़ा, तुहें खरती कपड़ा, दामाद बाबू खरती, सबके खरती हम लइके आए हैं अपनी तरफ से, तो रख लियो बिटिया ई। कहा बाबूजी, तू हमन के कपड़ा देत हया, आ तुहें नाई मालूम कि हमरे तीनों लड़कन के संगरिया होई का गया बाटे? का भा हमार बच्चा, का भय, का भा लड़कवन के संगरिया? राम दे गौ किरिया, हम्मे नाई मालूम रहा। जब हम्मे मालूम होत हमार बच्चा, तो तुमसे हम पूछते नाई कि का भा, कैसे भा? नहीं बाबूजी, अब तुहें जाने आ बूझे के जरूरत नहीं बाटे। आ सुनबो ना करव, काहे कि जे सुनबो ना त शर्म से पानी पानी होई जाबो। बाबूजी हो, अब हमहू छोटू यहाँ घर से जाके प्लान बनाई लिए हैं। अब जियब जागब, जब तक मर नहीं जाब तब तक यहाँ घर में तो नहीं आइब। राम, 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 हमार बच्चा, का कुल बोलत हयू दादा? तुहें बोले का तरीका ना बाटे, यह कुल सिखाए बाटेन हम तुहें? ऐसा बोलबू तू? मने तू मरी जाबू त तोहरे लड़कन का क्या हुई? लड़कन का जे हुई ते हुई बाबूजी, हम ई कहे बाटेन जब तक हम जीबे तब तक यहाँ घर में ना आइब, मरे के बादे हम यहाँ घर में आइब। अच्छा, तू कौना बाते गुस्सा हयू? लड़कन के संगरिया का भा, हमें कुछ बतैबू तबै तो हम समझब। खाली हाथ उठावत हयू, उंगली देखावत हयू, गुस्सा से ताकत हयू, मुँह बावत हयू, या के अलावा तू कुछ करता ही ना हो। आय, कमर पे हाथ रखत हौ, अउरी तो अउर देखा है, बापे से ऊंची आवाज में बात करत हौ। आज से पहिले ऐसन बात कब्बो ना किहे रही तू हमसे। उ का है ना बाबूजी, खाली खाली चंपे बसंत के गलती नाई बाटे अम्मा, आपक गलतिया बाटे। अगर ये आप उन्हन के तहजीब तरीका ढंग गुण सिखाया होते, तब आज उन्हरे दुनो मिली हमरे लड़कन के संगरी ऐसा नाई करतीन। उ तो शुक्र मनावा भौजाई लोगन के, जब हम छोट के रहन तब उनके लोगन के बियाह होई गए, तो उन्हीं लोगन के तहजीब तरीका हम सीख लिहे बाटे। मनई से कैसे बोले का, कवन मेर ढंग गुण चाही, कवन मेर काव करे के चाही, खाना बनावे के चाही, पानी दिए के चाही, पिए के चाही, कुल उन्हीं लोगन से हम सीखे बाटेन। अगर तोहरे लोगन के बस चलत, तो आज चंपा बसंती से ज्यादा हम खतरनाक होतेन हम। केहू के पानी ना सुकून से पिए दियतियन। हाँ, नीक बाटे, तोहर भौजाई तुहें संस्कार ढंग गुण सिखाई दिए हई, लेकिन बहिनी चंपा बसंती हई कहाँ? ए पापा, भौजाई लोगन के जेली में डरुआई दी। का बात करत है सही में? हाँ, हमें मालूम रहा, तुम्हें बुरा लागी, बहुत ज्यादा बुरा लागी हमारे बाबूजी। तू बहुत अनन का मोहात है ना, ऐसे बनवारी भैया मोहाते हैं। अब मोहाए हमारे जूता चप्पल, ये हमारे बिटिया देखाओ, हम कहित बाटे नीक ढंग गुण जकरे रही, जे कायदे में रही, उहे फायदे में रही, चाहे बिटिया हो, चाहे बेटवा हो, चाहे पतोह हो, हम केहू को वाली नाई करे जाबे, जब तक वह नीक काम ना करी हैं, हे नाही ता। और हाँ हमारे बच्चा, हम ये कहे चाहिब, जरूर कहे चाहिब कि तू हमारे दुलरी बिटियावा हुआ, तुहें हम सबसे ज्यादा मानित जानित बाटे। ई कपड़ा लइ जाओ, पहिन ले, लड़कन का पहिनाई दिया। हमारे बच्चा, हमें अबियर हुआ था, जाई हम फिर से साग सब्जी लइ आई। जब साग सब्जी आज नाई लाई तब बुढ़िया चिल्लाई अब्बा। और हाँ हमारे लाल, अगर चंपा बसंतिया सही में जेली में चली गई, त 2 महीना से पहिले उन्हन के जेली में की बाहर न निकरुआया। तू खुश रहा, हमार पूरा घर भर खुश रहा है, पीछे पीछे हमहू खुश बाटियान। चलिए अब देखिए हमारे बाबूजी का लइके आए हैं दादा। ये हमार बहिनी लोग, भैया लोग, आप सब यह कहत होबो, बहिन होई का बहिनियन का जेली में डरुआई दिया हयन, आ हमें अफसोस नहीं बाटे, अफसोस बाटे, लेकिन यह बात पे अफसोस बाटे कि उन्हरे नाता हमार बहिन बनी, ओकरे जगह पर ललका मटका दखिना भौजी माई की क्यों हमार बहिन बन जाती, तो हमार भाग्य जागी जाता है। हाँ, वैसे आप सब बहिनी लोग, भैया बाबू लोग चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो के लाइक कर दिया, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करिया। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गयो मम्मी जी। हाँ, मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरो करम फूट गयो मम्मी जी। सास कहे मेरी बर्तन धो ले, मेरे हाथ टूट गयो मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे भाग्य फूट गयो मम्मी जी। ये हमार पतोहिया, देखत है ये, देखत है हमार पतोहिया। कौनी मेरी का गाना है? पतोह रानी, तुहे नहीं मालूम है? आज, अरे जौन हई हऊ भुटलहिया, हाँ, उहे जौन डोलापुर के बाटी, ऊ अपने ससुइया से झगड़ा करत रही त इहे गनवा गावत रही। पतोह रानी, जतना हम सुनत रहेन ओनन के गरिया गनवा ना, ओतना हमरे हँसी आवत रहा। का बताई, कहिया तू हम्मे ई गनवा सुनाए रही गाए गाए। ई काहे नाई कुछ बोलत है आज? आज एकर गुस्सा सातों आसमान पे झलकत है। जे एकरे मुँहे आज लागी, उहे त चूर चूर होइहैं। ए पतुआ, अरे बोरिया वरिया बिछाई ले करा, ऐसा जमीनिया तू पीसत है, गिरत है, माटी वाटी में भरबू। का करत है हमार पतुआ रानी, एतना अधिकार होइगा बाटे दलिया? अउरी त अउरी एतना कुल तू पीसती हौ, का होई, का होई पूरे दलिया का पीसना का? रोटी बना खाबू की पकौड़ी? अबहिनौ नाई बोलिस बहिनी लोग, केतना गुस्सा बाटे एकरे, एकर नकुना फूल जात है तनिक घड़ी में। ए पतोह, पतोह रानी, हमार बात सुना, जानत हयू, आज झिंगुर के मेहरारू से, झिंगुर से एतना लड़ाई भय, एतना लड़ाई भय कि का बताई। अरे तू वहाँ टाइमा पे होती हो ना, त का बताई हमार पतोह रानी। अरे तू हंसे हंस लुआटा परती, तोहर पेट पिराई लागत। कहा सासू अम्मा, तुहे और कौनो काम नाई है का? आय, तू यनिका खिस्सा, वनिका खिस्सा, कबो हई त कबो हऊ, खन में हई, खन में हऊ। मनौ लागत है बड़ा जोर गुस्सानी है। अगर हमरे सिरे लपटी आई तब तो हमार बैंड बाजा बजाई दी। मनिया झिंगुर के मेहरारू झिंगुर मा का भय, हम्मे का करे के बाटे? आय, डोलाहा के घर मा का भय, के झगड़ा किस, के गाना गाइस, हमसे का लेना देना? और सबसे इम्पोर्टेंट बात, हम यही पीसब दलिया, यही जमीनिया पीसब, आ इहे बालू वालू कई के ले जाके बनवारी क हम खवाइब। इहे जेरा कहत ही जात में रखा, उनका उहे टुटलहा गोड़ डार दी, पीस उठई महा नाही त हमरे बड़ा गुस्सा लाग बाटे आज। कुछ नहीं भरे पतोहिया, कर, कर, गुस्सा लाग बाटे तोरे ना त कर, जवन मना कहे तवन कर, अब ना बोलब। हाँ त तब फायदा में रहबू सासू अम्मा, बोलियो ना कुछ, हाँ। का बताई हमारे बहिनी, बोली के, बोली के, बेइज्जत के होए जाई, अपन हाथ गोड़ के तुरावे जाई, ऐसे बढ़िया चुप रही, चुप। बड़की जीजी, ओ बड़की जीजी, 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 चुप भतारी काटी। का भई सासू अम्मा? का भई, तुहे हम का बतावे जाई? तोहरा बिलगात नाई कि मोटकी केतना गुस्सा में है, बहुत गुस्सा में है, बहुत गुस्सा में। लेकिन काहे? का बताई हमारी बच्चा, ई जौन हमार दतवा चिदुरा बाटे ना मोटकी के कारण, काहे कि बड़ा जोरे ठौकिस है। अब का करी, रोए त सकित नाई, ही के नाते हंस दिहे न हंस। कौन बात होई गई दादा, काहे इतना गुस्सा में हई? कहूँ बड़ा जनक बतिया त नाई सोच सोच गुस्सा में हई? हमहू कोहे लागत बाटे ललका जीजी, हमहू कोहे लागत बाटे। बनवारी बड़े जनक बतिया सोच सोच बड़की जीजी कहे ना, रास नाई आत उनका बतिया के नाते उनका कपार गरम बाटे आज। खाली कपार नाई हमार बहिनी, ओकर खोपड़ी के संगरी संगरी ओकर खुनवो खौलत होई खल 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 खल। एक नाते कहित बाटे, अगर बचे चाहती हो त दूरे रहो, आज से दूरे, जितना दूरे बन पाई उतना दूरे रहो। भौजी, हे हमार भौजी, यहाँ काहे ऐसा ठाड़ी हो भौजी? ए गुठला, तोहे नहीं मालूम, तोहार बड़की भौजी आज बहुत गुस्सा में है, बहुत गुस्सा में। उनसे बचे के नाते हमरे ऐसे ठाड़े हैं, जानती हो, बूढ़ा का ठौक दी है, त सोचा हमन के का हालत करी है। अरे हमारे दादा हो दादा, लेकिन अब काहे गुस्सा है? चंपा बसंती दीदी तो पहुँच गई जेली में ना। आए काहे गुस्सा है? कहूँ हमसे तो नहीं ही? नहीं गुठला बहिनी, तुमसे गुस्सा नहीं है, वो बड़े जने से आज गुस्सा है। आज देखत नहीं सब बालू आलू माटी वाटी में बैठ के दाल पीसत ही, इतना इनके जांगर घरात बाटा, वो यक्के हाथे से रगड़े हैं, यक्के हाथे से। बप्पा हो बप्पा, हमें तो लागत है आज बड़की जीजी के आगे जे केहू भी आई, तब आज जान से जाई। का बात करत है मझली भौजी? बहिनी, हम जौन बोली था सच बोली था, झूठ नहीं बोले तुमसे जाबे। तोहारी आज बड़की भौजी बड़ा गुस्सा में है। कन्हरिया का ताकत है, अरे जासूसी करत है, यो का ताकत है? अब जा मटकी के बताई देवे ना, त तंगड़ी टूर टूर तोहरे लगन के हाथे में आई जाई। नहीं सासू अम्मा, हमरा जासूसी नहीं करी थे, बस ऐसा ताकी था। ए जीजी, जीजी हाँ, का हुआ? आज हमार बड़की जीजी तो बड़ा गुस्सा में लागत है, ना हंसी आवत है हमरे, ना रवाई। भाग दखिनाही भाग, नहीं जानत नहीं बाटे। आज हमार बड़की जीजी याद दिलाई दी है हमनी के माई। भाग, ऐसे नहुर नहुर ताकब और लपक लपक ताकब, जासूसी करब, तोहरे लोग बंद कर दियो। नहीं जानत नहीं हाँ। जानित है जीजी, वही जाता के नीचे धई के हमनी का पीस दियाबू, काहे कि तोहरे गुस्सा के अंदाजा बाटे हमनी के। हाँ, त चुपाई मार मार जाए जाए अपन काम करब। तीन तक गिनबै, तीन तक। एक, दू। देखत ही बहिनी, तीना तक नहीं गिने दी, भाग गई डरपोकनिए। बड़ा डरात है मटकी से। और तू बूढ़ा, तू यहाँ बैठ के का करत है यो? ये पतोहिया, हम तोर रखवाली करित बाटे, रखवाली। काहे हमें चोर लखत है इनका? टेंशन ना ले, चोरे आई जइहे दाँत वाँत निकरि जाई। कमाल, कमाल है पतोह।